ये दीदी, खीरिया उरिया केतना नीक महकत बाय हो। तब का बहिनी, महके ना, वो हम बनाए है तब ना महके। एतना मेहनत से बनावत है कौनी जून से, और ना नीक से बने तो भर जवन बाटे खइहैं चार मनई तो कहिहैं, "अरे भागा, मोटका जिज्जी क पतोहिया कैसे है, अक्कौ पैसा का सहूरी नाई ना अक्कौ के।" हाँ हो दीदी, सही कहती अहा तू, काव कहथिन, ऐ बढ़िया बन जाए तो बहसबै करिहैं, चार मनई खइहैं। मुला के आवत बाय दीदी, नाई बतायो हमसे। देखो, ई खीर होई गए, पकौड़ी होई गए, पनीर होई गए, सूखी सब्जी होई गए, दाल होई गए, चावल होई गए। अइहैं तो चाय धई दे और नाश्ता पहिले कराए दे चाय पकौड़ी के, तब जवन बाय खाना वाना दे। या दीदी, केका दे खाना वाना, बतावत ही ना यहाँ। अरे तोरे नैहरे से केहू आवत बाय का? अम्मा के नैहरवा से केहू आवत बाय का दीदी? या नाही, लियो तू बनाओ जवन बाय, आ हम जाई देखी मेहमान आवैया रहे, देखी आए है कि नाय। हो दीदी, हम कब से पूछत हई, आ तू हमार बतिया इग्नोर कई दियत यहाँ। अरे कौन मेहमान आवे वाले है? अरे ये का बनावत है? दोनों पतोहिया आज। अरे भाग चली, भाग चली यहीं से, नहीं देख लेइहैं अब तो कहिहैं, "अरे चाची आए रही नहीं।" अरे बताओ ना बहिनी, बहुत खास मेहमान आवे वाले हैं, जौन बा। अब अब्बा जब आ जाइहैं ना, तो खुदै देख लियो। अरे, तोहिन का परसै खवावे के रहे, जौन बा। हैं? मेहमान आवे वाले हैं? अरे, कौन मेहमान आवे वाले हैं? हमका जिज्जी के पता ही नाहीं ना। अच्छा बहिनी, जौन बा, तू लिया और देखो, खाना वाना तंची दुरुस्त से धई दियो, ढाँक तोप दियो, और हम जाई देखी, आई दुअरवा कि ना आई, जे आवे वाला रहा। अरे देखा, आज मेहमान आवे वाले हैं, तो भतार काटो केतना आइटम बनाई है। अरे राम रे राम, पकौड़ी बनी बाय, ये देखा खीरियो बनी बाय, पूड़ी बनाई बाय, अरे पनीर का सब्जी बनाई बाय। अरे दादा रे दादा, कहूँ एकरे नैहर बस्ता ना आवत है, एतना पकवान बनाई डारे बाय। अरे हम चलत ही तुरंत जीजी से बताओ। अरे ये जीजी, अरे का रे दखिनाही का, कैसे तना हाँफत यहाँ? अरे कौन बात होई गे दौरी दौरी आवत यहाँ? अरे हमार पतोहिया तो कुछ नाई कहिन तई का? या जीजी, हमका तो कुछ नाई कही, मुला चलो देखाई एक दाई। ये का देखाउबी दखिनाही, हाँ? का भा? अरे झगड़ा कई दिही दुइनो का? अरे नहीं जीजी, जाना थियो। अरे एतना पकवान बनाई है, एतना पकवान का बताई तुमसे हो जीजी। ये ई का करे करे दखिनाही, हाँ? या जीजी, ये तो हम तुमसे पूछे आयन कि तू कहे रही है, अरे पनीर बनी बाय, चावल बना बाय, खीर बनी बाय, कचौड़ी बनी बाय, पकौड़ी बनी बाय, सूखी सब्जी अलग से बनी बाय, पूड़ी अलग से बनी बाय। चलो देखाई केतना आइटम बने बाय। और जाना थी जीजी, कहती रही ना तोहरे छोटकी पतोहिया, बहिनी लिया तू देखा, और जवन बाय एका सब ढाँप दियो, तंची दुरुस्त कई दियो, और जाई देखी मेहमान आवे वाले रहे, आइन उनके सब कि नाय, तब खाना पानी के व्यवस्था करा जाए अपने सब। यहाँ हमका तो नाई पता बाय दखिनैया, कवन मेहमान आवे वाले है। चल देखी तो। जीजी, कहाँ से मेहमान आवे वाला है? आ तोहरे नैहरवा से नाई आवे वाला है, ना छोटकी के नैहरवा से आवे वाला है। लागत वही अखबिगनी के नैहरवा से आई है, वही भतार काटी के नैहरे। तब भाई इतनी व्यवस्था किहे भी आई वो जीजी। चल देखी, चल, चल दखिनैया तो। बहुत नीक हमारे जेठानी है, हमें एक टहलिक नाया रहती। भगवान करे सबका ऐसन जेठानी मिले। बताओ, इतना सारा खाना बनाई ली, कुछ हमें कहीं नाय। बैठे बैठे पूरी बेल देहो, छानी ली। बतावा, देखत यहाँ जीजी, देखत यहाँ, कैसे बासत यहाँ छोटका पतोह तोरे। अरे अबहिन है, अबहिन नहीं नुसरिया है, बहुत बैठत बा दुइनो जनी। देखियो, एक आध महीना बीते दिया, जवन झगड़ा करे इनसे ना, उहे अखबिगनी भतार काटी। देखियो इनके, मारे इनके कचूमड़ी निकाल ले, टहल कराए कराए, एक टहल न करे। अरे सही कहत है रे दखिनैया, तै सही कहत है। देखत है जीजी, एतना पकवान बनाए बा। अरे केतनी नीक खीरिया महकत बा। अरे छोटकी जाती ना तो अब्बे अपने इंसान पहिले खाई लेत। अरे दखिनैया, अरे बड़ी नीक महकत बा खीरिया। दादा रे दादा, मिल जाती अब्बै ना, हम पूरा कटोरवा पी लेत। चल रे, जन दखिनैया बहरवा देखी त, अरे कौन मेहमान आवे वाला है ऐसे? ओकरे भतार काटी के, अखबिगनी के, केहू से नाई बताइस। बताओ, झिनकुआ एतना दिन से कमाए क उतरा बाय, अब मारिस पूरा एक महीना क तनखा इहे खर्चा कइ दिस। अरे अब झिनकुआ नहीं है, टाइम लाग बाय। अरे ई बर्बाद होइ जाए, एकदम बर्बाद। अरे ई घर लुटनी ब्याय, घर लुटनी मारत ब्याय, एकदम घर दुआर बहि बिलाए जात बाय। ए अनकई गोड़ भतार काटो परा बाय हमरे घर मा बहिनी। अरे बुआ नमस्ते। और बतावा बुआ हाल चाल? पैदल आयु का बुआ? ये तब का बहिनी, देखत यहाँ। अरे थकाई लाग गई बहिनी, गोड़वा ओड़वा एतना पिरात बाटे, का बताई हो बहिनी। नमस्ते फूफा जी। अरे लाई चलबू अपने बुआ का बैठाउबू, बैठाउबू बेटा। अरे थक गया है तहार बुआ, थक गया है, वही एक झौली लइके। हवा पूरी बिया हम खैंचत लइके आयो पूरे रास्ता भरे में, उ बड़े खबड़े में है। जहाँ उबड़ खाबड़ रहे बेटा, मूड़े पर धरे के परत रहा, वही एक ठू झबिया लइके परस टांगे थक गई। अरे लाई चला, इनका बिस्तरा उस्तरा दिया, गुलगुले सोवे, है नैहरे पहुँचनिया है। अरे चुप रहते हो, तू तो जहाँ रहत हो ना, वहीं जवन बाई हरदम लड़ा करत हो। अरे कम से कम पतोहियन के तो इज्जत करा, हमरे भौजी के नाई करत रहे, हाँ? उनके समनवा लड़त रहे, हाँ? का सोचिहैं पतोहिया? चला बुआ, जवन बाई पानी वानी पियो, थकी मानी है, आराम करो, तब खाना वाना खा जाओ। चलो फूफा तू। ये कतिया जीजी, तो घर लुटनी ननदिया है, आई गई तोहार। अरे दादा रे दादा, अबहीं ये भतार काटो इनके पाला नाई परी है, तो कहो जनी है या ना कहीं हाली। अरे जवन लाई है झिनको ना कमाई के, बलाए रे आई फोन कई के अब। लुटाई दे कुल जीजी, लुटाई दे तहार घर आवर आया भाई। भाई वो भिखारिन तू। का बताई रे दखिनैया, अबहीं ये परी ना आई इनके पाला, भतार काटो के। अरे, अब्बै देखियो केतना खाए हचकी हचकी, खाली कई दे पूरा प्लेट वलेट। ये दोबारा ना बनाई खाना अपने सब की ताई ना, तब आज देखियो कवन कचाहिन करी त हम, जौन बनाए हैं फोन कई के ना, लुटाई दिए, कुल लुटाई दिए। आई बियाहे गवने में आई रही, लदी फनी गई, फिर चली आई आई। ये हाँ जीजी, ए बतावा, अबहीं बियाहे में बलाए रहियो, लदायु मान नौ सामान, टंकी, बाल्टी, सिकौला, सीधा, ए अनका कौन जरूरी रही फिर आवे का? अरे बहिनी दखिना, अनका गलती नाई ना, अरे ये भतार काटे कब नाई ना, अरे ये बड़ मनई बना थी, बड़ मनई, अरे नहीं बलाए आई तब है तब आई है भाई। ए बहिनी, हमरे माई नाई देखाती है, कहाँ है? अब ये जीजी पूछे दिया, पूछे दिया, इनका पता थोड़ा भाई कि अपने सोनवन का कमरा में बंद करके रखी है। ए, जाए दिया, जाए दिया, बुढ़न चौ अपने सबका बहुत परेशान करती रही। ए, इनका बिटिया आया है, भाई देखियो, उनका अपने सोन कैसे परेशान करा जाए। आज धोई दिया जाए, धोई दिया जाए जीजी इनका। हाँ रे दखिनैया, हाँ, अब भाई देखे साथ मजा आई जाई तो जवन डरामा भाई दखिनैया। तब का जीजी, तब का, नया खेल तो अब शुरू भवा भाई। अच्छा चला हो बहिनी, उतारी धरी वरिया का, पहले अपने माई से मिली हम। ये बुआ जी चलिए, वो तो वहीं अंदर बैठी थी कमरे में, उनका चाय नाश्ता देकर आई है। चलिए आप लोग चाय नाश्ता करिए। दखिनैया, ये चाय नाश्ता दे के आए हैं, चाय नाश्ता। ये इनका थोड़ा पता भाई कि अपने सोनवन का कुंडी में बंद करके आए हैं दरवाजा के अंदर। अरे अब्बा मजा आए, ये नहीं एक बताई दिया जाए।